यतना सोना आवा का नहीं वे छोटकी? अरे हाँ जीजी, यतना तो हमरे पंचन के नहीं आवा। देख लिए जे भाई, चीज जेवर जो भी कम वम लगे, कमी जस्ती तो बता देना। देखो हार तो दो दो लाई हूँ, एक नए फैशन वाला, नई डिजाइन वाला, एक थोड़ा मीडियम, और एक डायमंड हार है, और झुमकी, और पाउजेब नीचे धरी है। और कौनो कमी जस्ती हो तो बताइ दियो, अबे तो गोद भराई नहीं आई, इतनी सामान हम कहन गोद भराई में दे दई, फिर बियाहे में तो ऐसे डबल मिली। अरे यार, निका तो भाग बदल गया, भाग सुपलटा हाके। हैं, तो बहिना रौती। अरे हाँ बहिनी, अतना कुल सामान, सोना, डायमंड। अरे डायमंड तो हम पहली बार डायमंड का हार देखा है। अरे बच्ची, हमका तो मिल जाए तो हम तो धरती में पावे ना धरी पावे। हाँ? नहीं समधिन, कौनो कमी नहीं हमारी बिटिया के गोद भराई में। यतनी कुल सामान आई, हम तो उम्मीदो नहीं करे रहन समधिन। अरे हाँ बहिनी, अबे गांव जवार के हम पंचे मनई, यतना सोना, डायमंड, पेमंड, ये सब देखबे नहीं भएन बहिनी हो। हाँ बहिनी, हमरे पंचन के हम तो वह पांच जेवर चलत रही, का कहत वह मांग बेंदी, टीका, पायल, अउ बहुत ज्यादा मंगलसूत्र, अउ पैजेब, आ यही चार पांच सामाने चलती रही बहिनी। हाँ, वह बहिनी, यही चार पांच सामानन में ही दुई सामान तो गोद भराई में मिल जात रही, वही पांचे मा से, अउ तीन रखी दिन जात रही घर पा, अउ वही के बाद बियाहे में यहाँ वह तीसरी आवत रही तीन सामान, यानी कुल मिलाए के गोद भराई का बियाहे का पांच सामान होइ जात रहे, वही में काटी के दे देत रहे। हाँ बहिनी, तुम तो बहुत दिया, तना को दिया था। अरे भाग्य खुल गया हमरे सुपलटहा बच्ची के, भाग्य खुल गया। यतना तो पूरे गाँव में कऊ नहीं पावा। अच्छा ठीक है, सुपलटहा सुपलटहा ना कहो। हैं, बिटिया गोद भराई है, और वही की सासु खड़ी है और नंद खड़ी है, ऐसे ना कहा सुपलटहा सुपलटहा, नहीं नीक लागत। अच्छा ठीक है, अम्मा ना कहबे। अब बहिनी जौन है समधिन की का कहत, वो लड़िका नहीं आवा अंगूठी पहनावे का, आजकल तो गोद भराई में यहाँ लड़िका आवत अंगूठी पहनावे लड़की का। अरे नहीं, लड़का है थोड़ा क्या सऊदी अरब में, तो उसको टाइम नहीं मिल पाया। अब शादी में ही टाइम मिल पाएगा, तो यही हम दोनों लोग चले आए अपना गोद भराई करने। बच्ची सऊदिया कमात है, तबे तो तना गहना जेवर। हाँ बच्ची, हमरे गांव के जतने मनई सऊदिया कमात है बच्ची, मारी अरे बनवाए लीन महलन करोड़न, हैं, करोड़पति बनि गए। बहिनी, सऊदिया तो जाए लाग का रहत, मगर नहीं जाए लाग का रहत बहिनी, अपने गांव जवार के मनई नहीं देखा के मिलती, नहीं तो 2-3 साल हुए रंभे रहो। जी, आप लोग का बहुत बहुत धन्यवाद कि भाई हमारी लेनी देनी से आप लोग खुश हैं, कोनो शिकवा शिकायत नहीं है। अरे नहीं समधिन जी, अगर कमो रहते हमरी बिटिया के सामान जेवर तो तबही ना हम पंचे कुछ ना कही समधिन। हमार बिटिया जहाँ जाए बस खुश रहे, सबका बनावे खवावे, मान सम्मान करे, खुश रहे, राजी खुशी से रहे। बहिनी हो, गहना जेवर में का रखा। अरे चांदी सोना क्या करेंगे प्यार में, अरे चांदी सोना क्या करेंगे प्यार में, अरे हीरे जैसे गुण है मेरे यार में हो, हीरे जैसे गुण है मेरे यार में। जी समधिन जी, आप बिल्कुल सही कह रहे, चांदी सोना कोई मायने नहीं रखता, अगर इंसान सही हो तो सब कुछ अच्छा लगता है। हाँ समधिन, वही तो हम कहेन चांदी सोना का, वो तो खैर जौन रीति रिवाज है समधिन, वो तो निभावन का परत है, मगर अगर पति पत्नी दोनों खुश रहे, अपन आपस में यहाँ प्रेम भाव रहे, तो फिर जिंदगी सोना का हीरा बन जात है, हीरा। सही बात है समधिन जी। शादी से पहले सगाई हो गई, शादी से पहले सगाई हो गई, आज मेरी बन्नी पराई हो गई, आज मेरी बन्नी पराई हो गई। हाँ, शादी से पहले सगाई हो गई, शादी से पहले सगाई हो गई, आज मेरी बन्नी पराई हो गई, आज मेरी बन्नी पराई हो गई, ओ, आज मेरी बन्नी पराई हो गई। हाँ, शादी से पहले सगाई हो गई, शादी से पहले सगाई हो गई, आज मेरी बन्नी पराई हो गई, हाँ, आज मेरी बन्नी पराई हो गई, आज मेरी बन्नी पराई हो गई। शादी की पहली सगाई हो गई, शादी की पहली सगाई हो गई, आज मेरी बन्नी पराई हो गई, हाँ, आज मेरी बन्नी पराई हो गई। ना रोवा बिटिया, ना रोवा बिटिया, नहीं रोवा जाता। तुमहू बच्ची रोवे लागी भौजी, हैं? नहीं रोवा जाता। हाँ, ना रोवा बिटिया, ये तो फिर रस्म रिवाज है, गोद भराई होई, बियाह होई, बच्ची ससुरे जइहो, घर संभरिहो, या तो दुनिया के भाई रीति रिवाज है, वो तो निभावे का परी बिटिया हो। हाँ, देखो तुम्हरे घर मा ससुरे मा कौनो दुख न रही बिटिया, दुख तकलीफ, सब जने बहुत अच्छे हैं, समधी समधिन बहुत अच्छी हैं। ना रो बच्चा, बहुत देर से तुम रो रही हो। तुमहू भौजी तुमका समझावे के चाही बिटिया का, तो तुमही ना आंसू बहावे लागियो। हाँ भाई, चाहे जो बेटी हो, दुख तकलीफ तो सबको होता है अपने घर से विदा होने में। कोई बात नहीं बेटा, अभी रह लेना, अभी शादी के लिए तो बहुत टाइम है, अभी तो गोद भराई है, अभी तो सगाई हो रही है, शादी के लिए तो बहुत टाइम है बेटा, आराम से रह लेना अभी। गाय दिए एक आधी, गाय दिए सगाई वाली गोद भराई के गौनई। गाओ गाओ बधाई बहनों, सगाई मेरे बहना की है। गाओ गाओ बधाई बहनों, सगाई मेरे बहना की है। लाखों करोड़ों में है मेरा भैया, लाखों करोड़ों में है मेरा भैया। भाभी परियों सी पाई बहनों, सगाई मेरे बहना की है। गाओ गाओ बधाई बहनों, सगाई मेरे बहना की है। गाओ गाओ बधाई बहनों, सगाई मेरे बहना की है। ना रो बच्चा, जब से तुम्हार सगाई का नाव लीन गवा, जब से तुम रोवे में जुटी हो बच्चा हो। ए बिटिया के महतारी दारे, तुम चुपा रहा, वही का समझाओ, तुमहिन रोआवे मारी आंसू गंगा मैया बहाया देतू। ना रो बिटिया, ना रो बच्चा हो। हाँ भैया बाबू बहिनी हो रे, आज हमरे मोहल्ला के बिटिया के गोद भराई रही, त वही मायन रहे। समधिन, ये हमार चैनल आए दिव्या आरबीएल का। अच्छा अच्छा, दिव्या आरबीएल के नाम से है आपका चैनल। हाँ समधिन, सब्सक्राइब कर लियो और एक ठे लाइको करवाई दियो, हमरे ऑडियंस से बोल दियो। तो भाई हमरी समधिन का चैनल सब्सक्राइब कर लें और लाइक कर दिया करें भाई, प्यारे प्यारे कमेंट कर दिया करें। हाँ देखो हमरी समधिनी बोल दिहिनी, आप लोग लाइक कर दीन करो, कमेंट अमेंट कर दीन करो। हाँ, वीडियो तो देख लिया तो कमेंट ही नहीं करत हो। 2 मिनट का काम रहत है, अपन लिख के कुछ अच्छा सा प्यारा सा कमेंट कर दीन करो। हाँ, एक ठे लाइको कर दीन करो भैया, ओइमा कौनो अंगुरी तो टप्पा से दबावे के रहत। हाँ भैया, कर दीन करो, लाइक कर दीन करो, और जो नए नए हमारे दर्शक जुड़े रहे, वे सब्सक्राइब कर लिए चैनल। चली भैया, गोद भराई के रसम असम कराई दई, फिर आप सबन से मिला जाई कल।